अरे दादा रे दादा, अतना रुपया तो हम धरेन नाहीं हन। तब रुक जाओ, अपने चिंटिया के बप्पा कहियाँ बलाए लेई, वही कुछ बतइहैं कि काव करे क है। हेलो, हेलो, हाँ चिंटिया के बप्पा, ये डॉक्टर साहब कहत हैं कि अम्मा का ऑपरेशन करे के परे और वहाँ खर्चा बतावत है कि 4 लाख रुपया लागे। हाँ तो बताओ कि काव करे क है, तू जल्दी चला आओ यहीं अस्पतलिया में यहाँ। का भा डॉक्टर साहब, का भय हमरे अम्मा का, का भय बा वन्हे, जौन ऑपरेशन करे के परी वनके? देखिए भाई साहब, आपके माता जी के घुटनों में दिल का दौरा पड़ गया है, तो इससे इनके दिमाग का जो है ऑपरेशन करना पड़ेगा, नहीं तो इनकी जो पेट में आंत है वो काट के निकाल देना पड़ेगा। और इनके ऑपरेशन के लिए तीन डॉक्टर आएंगे विदेश से और लगभग 6 घंटा तक इनकी सर्जरी चलेगी, तब जाके कहीं ये बच पाएंगे, वो भी कोई गारंटी नहीं है। आपको 4 लाख का खर्चा करना पड़ेगा भाई जी। हाँ? 4 लाख? 4 लाख? कहाँ से लाइब हम रुपयवा 4 लाख? अरे, अरे भाई साहब, अरे भाई साहब, चिल्लाइए मत, चिल्लाइए मत, ये हॉस्पिटल है, यहाँ और भी मरीज लोग आराम कर रहे हैं, उनको तकलीफ होगी। पर ये बताइए, आपके दोनों हाथ क्यों खड़े हो गए? अरे सरऊ, 4 लाख रुपया बोलेउ है तो तोहरे अबहूँ पूछे के जरूरत है कि हमार हथवा काहे खड़ा होइ गए? चुरकी होत तो हमार चुरकिया खड़ी होइ जात, तू हथवा के बात करत हौ। अरे डॉक्टर साहब, हम सब गरीब मनई हन, अतना जुलुम ना करो हमरे सबके ऊपर, पूरा पूर ना लियो 4 लाख रुपया, कुछ कम कइ देते हो तो ठीक रहत। अरे भाई साहब, आपकी औरत तो एकदम पागल है, जैसे उसका शरीर मोटा है वैसे उसकी बुद्धियो मोटी है, है ना? तो ये कोई सब्जी मंडी है, हैं? ये कोई बाजार है, यहाँ सब्जी खरीदने आए हो? ये अस्पताल है, यहाँ कम ज्यादा नहीं होता है, कम बेसी नहीं होता है, जो भाव बता दिया वो बता दिया। अरे, अरे डॉक्टर साहब, रिसियावा ना जाए, हम सब गरीब मनई हन, तो यही से कहे था कि कम कइ लियो, कैसे हमरे सबके एक्के महतारी बाप है, जो वो उन्हों कुछ हो जाए तो का करबे हम सब है। का रे मोटका भैंसिया कुकुरिया, तोहार बुद्धिया घास चरे गए बा। सबके एक्के ठो महतारी बाप होते, केहू के 40-50 ठो महतारी बाप नाई होते। कुछ बोले से पहिले सोच समझ लीन करा करो। उ का है चिंकिया पप्पा, हम सोचन कि यही मेर कहबे तो का पता डॉक्टर साहब 3, 3.5 लाख रुपया कमे कइ दिए। सही कहू दीदी, अपने पूरे घरा मइहाँ तुही तो एक चतुर हयू, यही मेर बोलो का पता तुही डॉक्टर साहब का पटाए लइ जाओ। बे, तोरे सबके बुद्धि उद्धि नाई है। अब देखो कैसे नेबुआ फंसाए के हम रस खींचित है। अरे डॉक्टर साहब, गरीब मनई है, जहर खाए के रुपया नाई है, ऑपरेशन करावे के मन कहत है, कुछ कम कइ देते तो के जान ऑपरेशनो करवाए लीन जात, बच जातिन हमारे अम्मा, हमार लड़के तुहें आशीर्वाद देते, इनके नाती पोता तुहें आशीर्वाद देते, तोहार खोपड़िया बार आई जात। अरे भाई साहब, आपने मेरे सर पर बाल आ जाने की बात कहकर मुझे भावुक कर दिया है। बताइए, कितना देंगे आप? डॉक्टर साहब, ज्यादा नाई, बस खाली 3,90,000 रुपयवा कम कइ देते हो, तो बाकी जौन बचा है कुल रुपयवा हम आपन खेत बारी बेच के, गहना गुरिया बेच के, कुल रुपयवा लाइके हम आपका दे डारब डॉक्टर साहब, खाली 3,90,000 कम कइ दियो। हाँ? 3,90,000 कम करना है? अबे तुम पागल वागल तो नहीं हो? तुम्हारा दिमाग तो ठीक है? 4 लाख जब तुमको मैंने ऑपरेशन का बताया और 3,90,000 कम कर दूंगा तो खाली 10,000 दोगे? उसमें भी घर बारी बेचना है तुमको, खेत बारी बेचना है, गहना गुरिया बेचना है। एक काम करो, एक काम करो, तुम मेरी किडनी बेच दो, उसी से पैसा भर देना, तुम घर बारी मत बेचो। हे डॉक्टर साहब, प्यार से बतवाइत बा तो हम्मे हल्के में लियत हौ। अंगनू, अंगनू प्रसाद नाम है हमार। पूरा गउँवा हमरे नउवा से काँपत है खाली। तूसे डॉक्टर साहब, डॉक्टर साहब कहि के बतवाइत बा, थोड़ा पोलाइटली का होइ गएन, तो तू ज्यादा दीदी बने लागियो, ज्यादा डॉक्टर के दीदी न बनो, नाई आपन ऑपरेशनवा तुहें अपने करे के परी। ला के एक ठू चक्कू तोहरे पेटवा में डार देब, बस काम होइ जाई तोहार। अपने तुहें सिए के परी, जौन कथरी सियत हो, वो अपने सिए के परी आपन कथरिया तुहें। देखिए भाई साहब, ये आपका गांव नहीं है, ये हॉस्पिटल है और ना ही मैं दूध, सब्जी, केला बेचने वाला हूँ। मैं एक डॉक्टर हूँ, एक पढ़ा लिखा डॉक्टर हूँ। आप मुझसे ऐसे ऊंची आवाज में नहीं बात कर सकते। देखत हो भैया बहिनी, हमरे साथ इहे सबसे बड़ी दिक्कत है कि हम कब काव कइ डारब, ई हमही के नाई पता, तो ई डॉक्टर का काव समझाई। और जरा कमेंट मा डॉक्टर का समझाओ तो कि हम काव काव कइ सकित है। तोरे सब जनते हो कि हम कितनी लंबी लंबी छोड़ित है, समझाओ इन्हें।